कहा थी काका? हाँ नीरज। कैसे ऐसे चले कई दिन? अरे अब कैसे चले का यार, अब धीरे धीरे ऐसे कमात जात रहे भाई, अपन लड़के बच्चा चलत रही हैं। बहुत स्थिति खराब ही है अपन। अब बहुत स्थिति खराब ही है भैया, लेकिन अब का करबे, ईमानदारी के रोटी में अपन घर परिवार चला सकत है, लेकिन ठीक तो बा, कहूँ बुराई तो न होए। प्रणाम चाचा, प्रणाम भैया। भैया प्रणाम। बहुत परेशान नजर आ रहे हो आप लोग। हाँ भैया, ऐसे में काम लगाए रहे, आज काम बंद है भैया, ये अब कल चले वैसे लखत रही, कहूँ से फिर काम मिल जाए, चलो। लगता है आप लोग कुछ ज्यादा ही परेशान हो। हाँ भैया, परेशान तो है। तो क्या आप लोग नहीं चाहते कि दिन का लाख 2 लाख आए? अरे काहे नहीं भैया, काहे के ना चाहे भैया। तो आप लोग चाहते हो कि मर्सिडीज और BMW से घूमे? हाँ भैया, काहे ना चाहब कि हम BMW Mercedes से टहरी। चाचा, करना कुछ नहीं है। कोनो काम नहीं करे का? नहीं, बस तीन लोग को जोड़े का है बस। का बे, ते मार्केटिंग वाले है का? हाँ भैया। भाग भोसड़ी के।